बाबू। मोटा गए, खाए खाए मोटा अरे ए बाबू, काहे चोकरा था चार गाँव? का बिट्टी, तै कहिया आए है? वहीं का आवत। अच्छा, कैसा चोकरा था हमारे? चोकरा में, चोकरा में जन दू ठो। गजरा लगवनी, बिंदिया सजवनी, गजरा दीदी हो। काय है छोटकी? सुनत हऊ? हाँ। कुछ सुनू, हाँ? कुछ नहीं सुनम, काय है? अरे दीदी आवती हैं। हाँ। ये छोटकी का कहे रे? दीदी आवती हैं। हाय मोर दाई रे। हो नंदिया हो? हाँ, हाँ, बाबू से सुना है, फोन में बतियान रहे। अरे भगवान, का कही, आई झबाड़ी अब। अब मूड़े पर छुटकई। हाँ। आई कहीं से करे हम पचे जब नच के खानवा बनाए के खात रहन, मार ढेर के बनाए पड़े। No, no, no. और आकुन के कहीं मार जौन हो, 10 ठो चिकड़ा रवा, कुल बटोरे वही। जान ले भाई जबार। चल, चल। जाना तू, हाँ। बाबू के वजह से जौन मूड़े पे चढ़ाए हैं ना, इही से आवत ही धौल धौल। इही से बबुआ से तो हम पचे हारिन गई। ओए अपने बिटिया के मूड़े चढ़ाई देते ना, हम उनके बच्चन के आगे हम पचे दब जाइत है। हाँ, सही बात है। हम मूड़े चढ़ाए हैं। चलो, चली देखी तो। चलो तो कहाँ जाई। आवत ही। आओ, चलो। ए अम्मा, ए अम्मा। कहा थी? चलो। है, पूड़ी पनीर के रोवा ना बिटिया हरा तब बनाई रही तो हमारा लहे ना। हाँ। हाँ, पूड़ी पनीर के रोए ना। होई। कि तबे मामी हरे बनाई तो। पानी पिया। चलो पहुँच गई है भैया, रखना पी है ना, पहुँच गई है। कहत हई, अउतई होइहीं, पहुँचे हाँ, जइहीं। आवत। जान ले, अगर आई जइहीं ना, हम तो बोलबई ना करब। हमहू ना बोलब, हमार गोड़ पिरात है। अगर तहके कहम ना, जे छोटके पानी ले जाऊ, आइगी ना, ना दी। हाँ। त तू कह दू, "हमार गोड़ पिरात बा।" हाँ। जानू? हाँ, नहीं तो जानत ना, एक के बदला दुई भेली गुड़वा लागे। हाँ, तो लागे। लागे दुई भेली गुड़। जब चाट चुदड़ रहे ना आवत है। हाँ, वो तो है ही है। जान ले, बड़ा टेंशन हमारे है। हाँ, बैठो, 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 बैठो। तुम जो है, देखो, मामी है, बैठी है, बैठी है, बैठी, बैठी। बैठो, बैठो। हे, कहता ही रहो, पहुँच जाए 12 ठो चुदड़ा उड़ लइके। जानी? ए, छोटकी? हाँ। ए, आई गई है, स्वागत कर। हरिया गोड़वा करबू, मन तो करता खींच ले। छोटकाई गिर लेती बा, हम काल गिरे, हमार खड़े दे बस। हम गिर लेने, हम कहीं की बड़काई भौजैया, हमार नाही गिरे सी। का करी, लाजे ठीठे। ए, इधर करे ना नदी, कैसे आऊ? हमार बोलत डोलत में लगत है मारी गई। ये आवत है पैदल है, और कैसे आवत है? बड़ी माया लेके आई हऊ ना, उहे थकी गई हऊ। और बता बिट्टी, मजे में हऊ? हाँ, मजे में। अरे, इतना जने भाई ने सब मजे में है ना? हाँ, सब जने मजे में, तबे थक गए ने आवत आवत ना कुल मिला। का करी? कहो नाना दिया था ना, जने काहे के बोलाए, और घरवा छोड़ दे हो जाते। घरवा के करे माँ के छोड़ दे? अब का कही कि इन्होंने का धरा खाई। और घरवा हो के टोला पड़ोसी नाही रहे, है त हे बाबा रहे लावा रहे, हे बिट्टी रहे लावा रहे। वही कहाँ चला मामी के कुल मिला कर दिया है। आई है, यहीं तो एक महीना बैठ के टिकी के खाबू, चुकबू और कुछ न करबू। भौजी जब पानी लिया, पियास लगा हमके घामे घामे आवत है। आई। बैठी है, लाज नहीं लागत है। देखो, ननदी है यही। आई टूटा दर्रई लगी। हाँ? वो लड़का हमार पियासा है ना कि बैठी है, जाई लगे पानी। चाहे तनक जलेबी न। ए बेटी, कुछ लियाई है का हो? हाँ, लाई है, देखिए हम बा, भौजी बा, सब पहले पानी पिए तब ना। ए छोटकाई, ये पनिया लेके तेरे देखी का निकालत हन बेगिया से। आई है 12 तो चड्डड़ाऊ लेके, तना हमरे गुड़वा ना है, पानी पिया है। जा लेके आवा ता। और का कही, छोटकाई पानी लेके आ। हेलो दीदी, पानी पीला, गुड़वा तो चूसी गवा। हमार भैया है ना, वो खाई लिया तुम बहुत जिहला है, ओनहु से बढ़ के तोहार बाबू है ना, वो तो औरई बहुत जिहुला है। ए छोटकाई। दू भेल, दू भेल खाई ले। ए छोटकाई, गुड़वा चुक गरा का? हाँ, गुड़वा चुक गवा। ए ननदी, गुस्साऊ ना, गुड़ चुक गरा। जान तो बाबू हमारा बचा था ना, तू पी खाई ले। का कही, इनका लड़की इतना राक्षस ना, तू हमार पसंद के सिंगार दानी के सब सामान टीके में टीके लगत हैं। छोटकाई रे, हे सिंगार दान जरा खुद दे बिट्टी कैसे? ये लड़का सुखे पानी, अब निमको ना ले आऊ। निमको चुक गरा का भौजी? अंगाराई दर्रत ही नहीं है वो। आया था ना, कहा था नमकावा नाही ले हो। जरत बुतात है, जरे पर नमक छिड़कत है, ई ना ना दिए। ऐसे ही के हैं। पानी ना पी मैं लड़का, सुखे पानी दे तो का पिए? हाँ, सही कहा था बिट्टी, रात पानी रख दे, पानी रख दे, रख दे बाबा ना पिए, रख। जाने तो बिट्टी, बाबू बुढ़ाई गया ना, तो भेली। हो बिट्टी, जान ले। का छोटकई? बढ़िया से समनवा रखे हऊ? हाँ, बढ़िया से लुकवाए। लुकवाए हऊ? हाँ। अब जानते हो, चटपट डोहरी आई हैं। हाँ, हैं? हाँ, कहो ननद, अतना काहे पैदा कइलहू हो? ओए गे हमारा लड़के पैदा करे। देखो तो ऐसे ही ननद है, ऐसे ही ननद है। अतना लड़का हुआ दिन जेकरे दुआरे जाई खूंटा उमा के खड़ी कइ देई। जानो, यही खातिर हम पचे इकट्ठे दू दू ठो लड़का होवाए है। इनके तो कौनो लाजे लिहाज नाहीं, पुराने जमाने का है, जानो। कतना लपा की बात है। ए भौजी, हे का बना, कितने का है, सुंदर लागत है, ये दे देती हूँ, ये तब। हे भगवान रे। ए बिट्टी, ये तहार भैया घर हम बम्बई 10,000 के बनवाएन है, आइन मुड़े परे रही हूँ, का कही। जौने चीज पहिरे ओढ़े रह, इनके आँखी अब चढ़ा रहे, जब तक रहे। महंगा लागत है भौजी, इस मार मार। ए बिट्टी, ये ना देबै हो, बहुत महंगा के है। और दूसरा कुछ मांगू तो दई देबै टूटा फूटा। नहीं, हम यही लेबै, हमसे यही सही बात है। ए भैया, ये ननद ऐसे ही खाइन, ऊपर चढ़ी। बाबू कहाँ गए? बाबू होइहैं कतौ खेते से मारे गा होइहैं, आवत होइहैं, जानो। बाबू का पीबू का? बड़े औते बाबू का, जैसे बाबू खाना दे। ना बाबू, हम पूछब ना, तू कैसे बोला, तू पीबू का? ए भैया, ए, उ लागत है एकदम सुनी जात है सही के कान में। और बिट्टी आवत होइहैं, जानो। हाँ, हे लड़कियन कम लियाई होती तो ज्यादा बढ़िया रहत है। हमार लड़के आई हैं ना, यहीं रही ना, बाबू बुलाए, हम तुम्हें बुलाए। बार बबुए तो सब कुछ करत है। वो इनका मोछा तो जरता ही नहीं बा। बटुका भर बनाई था हम पचे। का करी, दू ठे भूंज के खात रहे ना, खवाउते छोटकई हमार भुंजाए। हम तो जात निकल जाब, गोबर लेके जाब, खेते से मारे वहीं रहब। जानो? अब बिट्टी, लड़का बुखार उखार हन का? नेगत आई हैं तो बुखार है, ये है। नहीं। पूछबै ना करू, खाई साई के। हमार लड़का कब बैठा है, दे पूछब बिट्टी, पूछब। जानो? मम्मी पूरी खाबै। देख ले, हमार लड़का कहत है, चली पूरी नहीं, बड़ा बना आठी खवाई देबै। अतना जने के के हम मामी बनाए होई। सही कहती हऊ, पनीर यहाँ जा, पचे जा, ला, ये पूरी पनीर हमें लड़कन के दिखाए। इनका पचन के यहाँ मार गया तो माई बाबू बनाई के रखे हन, वही दे देगी। चल छोटकाई। बाबू हम फोन करे, कहाँ बिटिया, पूरी बनी बा पनीर। तब ना लड़का रखते तो नरियात है। सही कहत है। बबुओ के जानी कहाँ कहाँ जट के जानी कौन हट गए हैं। बबुआ तो नहीं देखात हन कि आवई, हाँ, हमार बिटिया आई बात है, स्वागत करई हूँ। जाना? और जाना तो लड़का है, हम कहे जाए खेले बिट्टी। जा, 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 खेलिया, जा। बोलाई के मारे, मोटी माया लइके। देखो तो, बुटनी बुटना मार पैदा कइले हैं 10 ठे। अब छोटकी, हम जात है जाए। अरे बिटिया रानी, कहिया आऊ है, कब आऊ है? अरे तो वहीं का ही बाबू। अच्छा, अच्छा, पानी वानी पीऊ? पानी वानी पानी नाहीं दी तो पतोह एक चली हट जाई बुढ़ऊ ना, आई बाती भला आई लुतरी बिटिया लगाए। रसगुल्ला जन अधीरा कराऊं, बधवार हम देन है, ने पिए वो तो खातिर। नहीं यार, सुखे पानी दे रहा बाबू, क्यों नहीं पिए? लड़का पी। काहे छोटकाई नहीं दिए है? कहाँ रहा कि देई? एक और टंकी हम छोटकाए वाला, छोटकाए वाला, इतना बंधा करे। मरबा तो लाद के ले जाओ करे। बंधवाए है कि हमार नाती ने तेरुआ ही खाई। दखिना पचा, भीतरे से को आइले हैं। आहा भैया, अरे कहाँ से देई? बा को वहाँ भैया रे आई ना, निकाल दे जाबू एक प्लेट, जैसे ना, खवात खवात न जाने का का कह देही। तो तू तो ऐसे ही कहत है, ये हम तो दे दी। चल, चल, जल्दी हूँ, पनीर पूरी बना के लिया। नतिया ना है हमका। आए बाबू खेलत है। अच्छा, अच्छा, खेलत है। हाँ, तब नहीं दिखा दे तो हम कहा कि कहाँ चला गए। हमारे तनकत नकत नाती हैं, बतावे। एक खेड़वा कहा, चार खेड़वा करो थी मम्मी। सही नहीं दिन ने खनवा। नहीं बाबू, मुँह बिचकावत रही, कहाँ है बाबू, नहीं दिन खाना ना, मुँह से दाऊ दे दुन्ना मिले तो मेरा ही रहे, मुँह बिचकावत रही। अरे उनने सुगर है, सुगर है, नीचे नहीं। पूरा जन्म भर के। बता, हम बंधवा छोरा सब धरे पने, बिटिया खातिर तो हमने रखे हैं, सोचत हैं, हमार भौजाई आए तो दे दे, मर खाए। नाहीं दिन बाबू, सुखई पान लिया दी रहा, तो बाबू अब रखे रहे अपने भाई के धरे रहे, तो जब वही ना अरे नाहीं। नहीं, हमारे मने कैसे हिम्मत हो गया? हमारा जीता हुआ ना के कैसे हिम्मत हो गया कि हमारे बिटिया खाना नहीं। काल हम मर जा, आज बिगड़ डांट में तो काल हम मर जा, तन्ने तो पूछबो न करी, पूछबो न करी। ते राखी बांधी होबी ना, मिठाई छोड़ नहीं, अगिल ना पक्के। लेकिन बाबू तोकर स्वागत ना करी होने। रुक जे, अब एक मिनट ही गुस्सा में हम रहबे ना करब, रहबे ना करब। अबे का है बाबू? मोटान है, खाए, खाए, मोटान। अरे ए बाबू, काहे चोकरा था चार गाँव? का बिट्टी तई कहिया आए हैं? वही का आवत। अच्छा, कैसा चोकरा था हमारे? चोकरा में, चोकरा में जन दू ठो सुगरिया है, मोटान है, खाए, खाए तो काठी। हमार बिटिया आई है, रसगुल्ला हम रख के बनवा से, हम बनवा अपने पैसा के बनवावा है। अरे तो हम जाना तो तोहर पैसवा लगा, तो रसगुल्ला का कर नहीं पाया तू? हम नहीं पावा, हमार बिटिया है। देख ले, देख ले, खोइया को खा दिया, देख ले, माछी बिन के खाई। हाँ, सही कहते हैं। अरे मोटान नहीं है, अरे बिटिया खाना नहीं दीन, पानी नहीं दीन। अरे पानी थोड़ा बाल्टी देखा था। सुखा पी हो ना? सुखा मिला रहा। तू कहाँ गए रहा? हाँ? असल में का औकात है कि हमार चीरे हुए, हमार पूरा जमीन है, पूरा जायदाद है, पूरा ना बेच के होई गे बाबू, कबिया ना करत जा रही थे। नहीं, हमरे एक बिटिया बा, जाई तो सोने खा, साने खा, सारा चीज बना दी तो ना। ए दीदी, ए दीदी, ए ऐसे ना चोकरबै का ताबा ये रहू के पतोहिए नहीं मनती। जान, हमेशा चोकरत रहत थी, खजानी केतना चोकरत थी। चोकरत दिखात है, हम तो पड़वा भया है। तब का चोकरत, चोकरत है, हम जब आन चोकरत रहे वहीं देर, हाँ? हाँ, हाँ, तन्ने तो सोचा था कि हम मर जाए, मर जाए। अब तने चिंता ना कर, तन्ने के अपने जमीनी में से एक फूटी कौड़ी ना दे, तन्ने के पूरा बेच के लेके अपने बिटिया के देबे, समझे? बढ़िया महल अरे बनाओ। नहीं बाबू, ऐसा ना करे यार। हम जाब कहाँ? नहीं, तोर दुल्हन हमके सेवा नहीं करती, माँ सेवा नहीं करती, गोड़ नहीं मिलती। अब पिंडवा तो हम पारब न बाबू। तोर पिंडवा हम नहीं भाई बाबू, रहे दे, रह दिया कर, रहे दे। मर जा, हमके शीशा गाड़ दे बस। तू बाबू बहुत जचकत है, जा, अब हम जात है, जाने। जा, हाँ। जा फिर पूरा टंकी भर के रसगुल्ला लिया, तुम्हारे बिटिया को ला दो। अरे तो नुकसान कर दे एक टंकी खाओ मत। काहे ना नुकसान करे? के सब्सक्राइब करिया करा और लाइक करिया करा। अगर अच्छा लगा करे, एक ठे प्यारा सा कमेंटवा कर दिया करे, इतना मेहनत से बनाई थे, तो बच्चा दया करके नहीं एक ठे कर देता कमेंट, प्यारा से कर दिया करे, तो हमारे दिल के खुशी होई। जा, बाय बाय, जात है।